बताओ पहले, तुहें अगर घुमही के रहा माल, तू लेके मार्केट में गए होते हो, बाजारे लेके गए होते हो, बस्ती गए होते हो, जापान गए होते हो, इंडिया गए होते हो, पाकिस्तान गए होते हो, कनवा छेदत रहा, रसियन माल लाही? हम ना छेद। नहीं, रसियन माल लाही? कनवा रहा बाबू, हम ना रहे। तो देखाई था नदिया, बहुत नदिया तो हम घूमे जाबे करत हैं। देखे ना, लाग जाई पाती होती, करिया होइ जाबे, कुल लागी कट जाई। शहर ना होए कि स्कूल एक होए और लागे वैसे लाग जाई, जानते बहुत परेशानी हो। हाँ भैया, नदी। मौसम कितना बढ़िया बा है, देख, आय देख नदिया बा, ये देख। ये हो नदी? आई देख, ई नदी हो, देख। आओ, आओ, तोका बैठ के देखाई, देख कितना साफ पानी है, देख। हाँ, बहुत साफ पानी है। उधर हमरे वहाँ तो एकदम गंधाउन है। हाँ, और देख पुला, देख कितना बढ़िया लागत है। यहाँ हमरे लोग जाने संझा सुबेरे घूमे आवे थे हरदम। लेकिन हमरे वहाँ गार्डन बहुत अच्छा लगता है। हाँ, गार्डन बा है, लेकिन प्रदूषण बहुत बा शहर में ना। यहाँ देखो, इतना बढ़िया हवा आवत बा, एकदम मनोरंजन। चाहे जब आओ घूमे, चाहे कोनो दिक्कत नहीं। अच्छा भैया, एक बात बताओ। हाँ, पूछ, पूछ पागल। अकेले आवत रहो घूमे कि और का मने, और का कहे हैं? भाभी। पागल है, हम मने अभी कहाँ, हम ऐसन वैसन ना है, हम अकेले आवत रहे घूमे, हमें ठीक है? पता है। नहीं, नहीं, हम अकेले आवत रहे, पागल। सही बताओ भैया। वहाँ से हो ना? अच्छा, सॉरी। हैं, पागल। मने देखते हैं, घर में इतना काम रहत है, वैसे घर के चार ठो भैंस हैं, उन्हन के देखे के, तोका यार पढ़ाई लिखाई करावे के कैसे बा? लेकिन एक बात बा, चलो हम लोग घरे, हाँ? नहीं, कुल लुक्खा उक्खा नहीं, अभी ना और कुल देखे था। वही कुल लुक्खा उक्खा रहा दिन बे, सारे कहीं कि देखो, ए, के का लइका हम भाई बहन हैं, घूमत हैं। अरे, तो उन्हन का नजर ना आई, जानते हो, आजकल लुक्खा बहुत यहाँ को देखो, कैसो घूमो। हाँ। अरे, तो शहर शहर होता है, गाँव का जानते हो, रीत रिवाज बहुत अलग है। अभी पूरा वहाँ, पूरा जंगल के किनारे ना। अच्छा, लाई घुमा दी, लेकिन कोनो कहीं सारी बोले ना, ठीक है? हाँ, चल। बोला भैया? नहीं, कोनो बोले ना, एकरे बाद चुपचाप मार के हम लोग घरे चले जाते हैं। रामनाथ भैया, हऊ देखो, वो लड़िकवा के देखत हो ना? लड़िकवा तो यार बगेदू के बेटउआ हुए। यार, बगेदू के बेटउआ हुए हो, संगरिया के का लेके आए बा? हाँ, ये देखो पहले, देखत। देखत हो, देखत। ए, हमें ऊ लागत है यार, ओकर अइया लागत ही। अरे, रसियन लेके आए बा, रसियन। अइया लागत ही, इनके अरे, मिलगाते कम। अरे, अरे, कम मिलगात बा। एक काम करो ना, हाँ। इनका चलो, उनके डॉक्टर रशीद के यहाँ दो ठो चश्मा बनवाए दिया। हाँ, बना देते यार। नहीं, चंदर पढ़ाई। हाँ, नहीं, हमें लागत है, मौका कम। तोहरे कम मिलगात बा, ठीक है, हमरे सबके ज्यादा मिलगात है। रसियन लेके आए बा, कहाँ से लेके आए बा? का करे के आए बा? भगा भाग लाए होई, कुछ दिमाग लगाए होई। हैं? लेकिन यार, पढ़ाई करत रहा तो ये कैसे दुष्टई में उतारू हुई गई, नहीं समझ में एकरे दादा माई जनती नाई। हाँ। हम जानत हई। ई चोरी छुपे लेके आए बा। हमें नीक नाई लागत ओकरा। नीक के तो बतिये छोड़ो डॉक्टर भैया, हमसे जब मिलत रहा ना, हाँ। जान परे बहुत भोला भाला बा, हाँ। लेकिन आज देखो, अगर सच्चाई तो देखो, कस बाहों में हाथ डाल के घूमत बा। घटिया लागत है। अरे घटिया नाहीं, नंबर एक का घटिया है। आज एकर पोल खोल दियो बा। जौन लड़किया आए बा, ऊ कहाँ को, ई तो पता करो। कहाँ फिर रसियन हुए? ए यार, लड़किया का करबो, लाए बा घटिया हुए, घटिया का करे लई है? अरे यार, ऐसन रहा नाहीं लेकिन यार। हाँ। अरे एक काम करो ना। बन जाता है यार। अंदर चलो, पूछल जा, का करे आए बा, घूमे आए बा। आए बा, सर, मिल जाए, पकड़ टंगरिया, उनका पटक दो, कटिया चल के निकल जाए तुरंत। पहले मारो ना। मिल गए। पहले मारो ना, पहले प्यार से पूछो। हम कहे थे वो रसियन लेके आए बा। हाँ। ठीक बा? हाँ। तो जब वो रसियन लेके आए बा तो पहले ओकर पता करो कि कहाँ से लेके आए बा ना। बा कथा वथा सुने के लाए होई। फिर उल्टा बात की। अरे बिना तो कथा का जंगलों में लेके आई सुने? अच्छा, हाँ, हाँ? मंदिर पे ले जाएगा। मंदिर में लेके जाई, अपने घरे सुनी, जंगले में कौन जरिए का लेके आई यार? तब वो कौन बात हो सकता? बात ये बा कि कुछ तो दाल में काला है। पूरी दली जंगल में मंगल करे लेके आए बा, आज ओकर पोल खोले के बा, अगर ज्यादा बोली तो ना आज मरबो करब हम। हाँ। हाँ, चलो, देखत हो, देखो, हाँ, तो देखो पहले के साथ में बाहों में बाहों डाल के घूमत बा। पकड़ो का पहले, चलो पकड़ो। बहिया में कसी के सैया मारेला कचक, वाह, कच, वाह, कच। वाह, वाह। हमें उहे जुगाड़ लागत एकदम, बा। एकदम। ए, एक काम करो, तू बाहर से आओ, हमरे लोग यहाँ हाँ, यहाँ से चली। ना, अच्छा, चलो, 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 पहले उससे मिलल जाए, कौन हुए? हाँ, रसियन माल लेके आए बाटे ई। चलो आओ। लुखवे बैठा रही ना, कहा तो रहे ना, यहाँ ना आओ, लेकिन ते मने वाली तो है नहीं। भाई, बैठ ही, एकरे बाद चल चला जात है घरे, ठीक बा? नहीं, अभी नो आकुल घूमा बाबू। बा, पागल, कहाँ घूमबे? यहाँ देखत है, सारे लुक्खा तो वैसे घूमत हैं, जनते ना है कि हो बहिन बिटिया ना, इतना हरामी ही। सुनो, हाँ? कहाँ? वो देखो बैठा बा। हाँ रे, देखात तो बा। देखा? अरे, तू हाँ, हाँ, मिल के आओ तो। कहाँ बा? दाएं, हाँ, हाँ, हाँ। दाएं ओरिया बैठा बा। हाँ। बाएं ओरिया लड़किया बा। हाँ। जा तुरंत कह दे, "I love you मेरी जान।" I love you कह दी। हाँ। प्यार कइ ले ना। अरे तुरंत यार। अरे तू जाबो तो पहले। साहब, शकल इतना मस्त है। बहुत शकल अच्छा, हम नीक लागत है ना? अरे एकदम बहुत बढ़िया। जा, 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 जा। वो तो चला गए। अरे, वो भले आन्हर बा, लेकिन ओका हल्लुक ना जानू, पटाई सकत है। का बात करत हो? सही में। ठीक बा ना, ते यार भाई बहुत तेज हमरे उ लागल बा, घाम लागल, ते यार भाई पागल। बैठ जाई। हाँ। और देख, यहाँ इतना बढ़िया मौसम है ना, लेकिन हमें टाइम से चले के बा, भैंसे कोयर वोयर नाई के चला बा, मम्मियो आई खेतवा में। तो हम घुमा ले भैया, पहले। अरे ठीक बा। अरे, नो, नो, का रे? नो। अरे, I love you, मर्दान। अरे सारे दिना में एकरे सारे देखात नहीं हो, सारे देखात नहीं हो तोरे। हे बाबा, सुन, सुन, हमरे कम मिल जात है। कैसे आए रे? कैसे आए थे? अच्छा भैया। बाबू, हमरे थोड़ा हमरे वहाँ तो लड़का लड़की के प्रपोज कराला, लेकिन तोहरे यहाँ लड़का लड़का करत है। सार आन्हर लागत बा, ई आन्हर लग के भेजिस तो अरे करे। बाबू, कैसे आए थे? हाँ बाबू, कम बिल का था। हमरे सब दो जहुआ और है। हाँ। उन्होंने हमें भेज, हम जाने नहीं। काव कहीं, काव कहीं सारे कहीं नहीं, ऐसे जा, ऐसे जा, ऐसे जा। वह जहुआ कुल हमें भेजिन है बताई के कि दहिनी वरिया लड़किया बैठी बा भैया। हाँ। अब वो जान के हम आयन। हाँ। अब हम का जानते हैं कि तू आ जाबो, हम वह जगह ही आते। लड़कियों खतिया हो। राज, एक तो आन्हर मनई अब ना मारे यार, बहुत पाप लागी। बोला, बोला, हमें मार तो बोला, जैसे नहीं, बोला इनका, बोला, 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 बोला इसे, बोला, जल्दी बोला। अरे सुनत है रे हिरउए। बोला, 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 सारे कुत्तवन का। हाँ, ऐसे चाबो। अरे मार डारी तबे को लिए हैं, कान का हम मर गए हैं, कुछ हुआ है। सुनत, अरे सुन रे भाई यार, देख मार डार तुम्हारे, कहाँ सुनत है नहीं रे? फिर? जल्दी आ रे। लुखाई कर। अरे जल्दी आ, मार डार तुम्हारे। लुखाई कर, लुखाई कर रे। काहे मार, काहे मार? मार ले, आओ तो एकर का मतलब? बताओ पहले। मार ला हो तो एकर का मतलब केहू मार लगता हुआ है? एकर मतलब का हुआ? बहुत बड़ा हीरो बा। नहीं, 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 नहीं। घुमावे के हुए तो जोन बाटे ये नदिया लेके आओ चाहिए, नदी, नदी झाल झोड़ तो घुमाओ चाहिए। मार्केट लेके जाओ ना, बाजारे लेके जाओ ना। हाँ? क्या कहो लेके तू आए हो? कनवा कौन मारे? हाँ? कनवा मारे, इतना कस के मार दियो और कौन ये आवे? हमारे कनवा तुम्हारे हैं? काहे मारे हो बताओ? राम नाथ है। कमेंट करत रहा, गलत गलत कमेंट करत रहा। गलत कमेंट कुछ नहीं, गलत कमेंट करे भाई। माल नहीं ला हो। सुनो। रसियन माल लाओ, कई बात कहा तो माल नहीं ला है। रसियन माल नहीं ला हो, नदी किनारे घुमाओ। नदी किनारे लेके आओ तो जोन बाटे। कहाँ बहुत बड़ा अपने आप का अरे यार भैया, ए, अरे यार, मार दी। बड़ी गजब लागत है रसियन। और बिलगाए लाग। तो पहले तुम्हें अगर घुमही के रहा माल, तू लेके मार्केट में गए होते हो, बाजारे लेके गए होते हो, बस्ती गए होते हो, जापान गए होते हो, इंडिया गए होते हो, पाकिस्तान गए होते हो, नदिया देखे के रहा, नदिया देखावे ला रहे। नदी देखावे ला रहे। तू पकड़ अपना, हमरे समय का लेके जाइत बा। भैया। अरे, भैया कहाँ जी बा यार? ये भैया का रे? अब हमें यहाँ नहीं घूमे के भैया, हम ले चलो अब घरे ही लगवे। ई भैया का? क्या साले कुत्ता? अरे तोन्हने के नाते जौन बा ना, अरे भैया। तोन्हने के नाते जौन बा ना, आपन भाई जौन बाटे, बहिन का घुमाई बंद कर दिए हैं, ठीक है? का हो गया भैया, का हो गया? ई हमार बहिन हो, ठीक बा? तोहार बहिन हुआ? ई हमार सगर बहिन हो। अरे भैया, गलती हो गई भैया। आए बाटे। अरे गलती हो गई भैया। शहर से आए बा, पढ़ के आए है स्कूले से। अरे भैया, कहीं भैया ले चलो नदिया घुमा लाओ। अरे नहीं भैया, और क्यों, अरे तोन्हने के नाते। अरे भैया, गलती हो गई भैया। तोन्हने के नाते आज जौन बा ना, बहिन बिटिया केहू के निकरब दुश्वार कइ देहे। इतना बड़ा लुक्खा, इतना बड़ा लुक्खा, इतना बड़ा लुक्खा, इतना बड़ा लुक्खा, इतना बड़ा, इतना बड़ा लुक्खा। फिर केहू बहिन बिटिया छेड़बे? No, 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 no. फिर केहू बहिन बिटिया छेड़बे? नहीं। ते, सुनो, ते, कनवा छेड़त रहा, रसियन माल लाही? हम ना छेड़। नहीं, रसियन माल लाही? कनवा रहा बाबू, हम नहीं रहे बाबू, हम नहीं रहे। हम भाई रसियन माल लाही? रसियन माल लाही? हम नहीं रहे भैया। फिर छेड़बे? फिर छेड़बे? नहीं, अब नहीं। फिर कान पकड़ गया भाई से बना रहो। ए, सुनो, सुनो, सुनो। फिर छेड़बो केहू बहिन बिटिया? अब नहीं छोड़ो। सुन ले हमार बतिया यार। उ काना नहीं रहा। हाँ। उ सही रहा। झूठ। चलो, अब एकरे बाद अब चलो, तू चली जाओ पढ़े। दोस्तों, जैसा कि आप लोग वीडियो में देखे हैं कि जो वीडियो हमने बनाया है, एक काल्पनिक वीडियो है कि किसी की बहन बेटी या किसी का भाई अगर साथ में कहीं मान लो घूमने के लिए गया है, वो कहीं अगर बाहर से आई हुई है, तो लोग अगर घूमने के लिए लेकर कहीं, जैसे नदी हो गया, कहीं अपना जंगल हो गया, घूमने टहरने के लिए जा रहे हैं, तो कुछ लोग ऐसे भी लोग हैं कि उनकी नज़र पड़ते वो लोग क्या सोचने लगते हैं कि कोई अपना आइटम घुमाने के लिए लेकर आया है, लवर घुमाने के लिए लाया है। लेकिन ये दिमाग में नहीं रखना चाहिए दोस्तों, ये सब एक बहुत बड़ा, लेकिन ये भी होता है कहीं कहीं पर, लेकिन हर जगह ऐसा नहीं होता है, क्योंकि ये सब चीज़ देख करके लोगों के अंदर एक गलत विचार आ जाता है कि पता नहीं कौन है, क्यों लेकर आया है, कैसा लेकर आया है। और बाकी ये तो कृष्णा भाई हमारे बताएंगे। हाँ भैया, जैसा कि देखा आप लोगों ने, बहुत से ऐसे लोग रहते हैं, अगर भाई बहन ही जा रहे हैं तो उस पर लोग गलत गलत कमेंट करते हैं। पहले ये जान लेना चाहिए कि लवर है क्या, क्या है, क्या है, पहले उसके बारे में पहले गहराई से जाने, उसके बाद नानी हो, कि अइया हो, कि माई हो, जान लेवे के भैया। और भैया, एक बात और निवेदन बा तोहरे सबसे हमार, कि वीडियो को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और वीडियो को आग की तरह फैला देना।